चल, कहे होते। आई यहीं पे। ए भैया, ए, हमहू साइकिलिया सिखाए दे यार। तुम का करिहो सीख के? अरे भैया, हम सीख के पढ़े जाइयो अपने मलवा के संगे। चलाओ, लेओ, चलावा। कैसे चलाए? चलाई भैया? ऐसे चलइहो। तब कैसे चली भैया? सीधा हो, सीधा करो। अच्छा भैया, ऐसे ना भैया? अच्छा, ये बताओ। हाँ भैया। ये जो बालक खड़ा है, हाँ। इसको बचाने के लिए पहले तुम ब्रेक मारोगे कि इसको उड़ा दोगे? उड़ाए दे भैया, तबे तो बचिए। तभी तो नहीं सिखा रहे हैं साइकिल। अरे भैया, का बताए? बताओ भैया, ई दोगलई करता सार, मैं सीखे ना कहता, हमें उड़ाई दे जाए भैया जी, सिखावे के सारे के दोगलई बतियाता। भैया, सिखाए दे ना कुछ करे। अरे भाई, माँ साइकिल तोड़ बैठे, हम ना सिखाओ, हम।